सेक्रेटरी से बतियाए के मन जाना, सोने के नाली लगवाए देब तोहार हम। लेकिन तू उपार के मत लइ जा। ये सोने के नाली लगवा देब एकदम, न लोहे के लगवाओ, लोहे के लगवाओ कि जंग लग जाए, सोने के लगवाओ कोनो दिक्कत ना रहे। का कहा? ईंट पाथर के बिछवा देते हैं। क्यों रे? ये कहा दे? प्रधान जी, जय राम। जय राम, जय राम। बोला भैया। यार, हमार घरवा बुड़ा जाता है। घरवा बुड़ा जाता है? कैसे हो, का बा? नदिया टूट गई बा। अच्छा। ओके देख के से लहवाए देते हैं। का बात है? चल अच्छा ठीक बा, तू चिंता मत कर। हम आवत है तो नाली बनवा देते, ठीक बा? ऐसन त आज 10वीं बार कहत है। नहीं, आज हम गाँव में आउब, आज हम गाँव में आउब, तोहार नाली बनवा दे, तू एकदम टेंशन मत कर, ठीक बा? का यार, हम हाँ सेक्रेटरी, जल्दी आवा, नाली पास करावे के जाना, जल्दी आवा, आवा नाली पास कराए के यार, पैसवा कुल ले लिया जाए जाना। सब गोलमाल है। हमरे गाँव में बहुत सारे तरीके हैं ना। अरे गोलमाल है भाई, सब गोलमाल है। प्रधान जी, देखा ये नालिया, कुल नाक बह जाता, खेत बहुत बुड़ जाता, देखत हवा देले सुन हमार नुकसान हुई है। सही कहत है यार। आलू पूरा कुल सिमट गया, यही सब देखा, लहवाए देता है। तू टेंशन जिन ले जाना। हम सेक्रेटरी से बतियाए के मन जाना, सोने के नाली लगवा दे। लेकिन तू उपार के मत ले जा। ये सोने के नाली लगवा देब एकदम, न लोहे के लगवाओ, लोहे के लगवाओ तो जंग लग जाए, सोने के लगवाओ कोनो दिक्कत ना रहे। का कहा? ईंट पाथर के बिछवा देते हैं। सोने के रहा दे? नाही यार, ईंट पत्थर तो खराब हो जात है यार। सोने के बिछाओ, एक नंबर नाली रहे तोहार, लेकिन उपार के मत ले जाए घरे अपने। अरे हम न ले जाब, दूसर के चुराई ले जाए, फिर हमार खेतवा नुकसान होए। तू टेंशन मत ले, एकदम तोहार एक नंबर नाली बनवा देते, एकदम टेंशन मत ले, ठीक बा? चला देखत। हाँ, अपन आधार उधार जमा कर दे, एकर नाली बन जाए जाना, ठीक बा? बस आधार कार्ड जमा करे के बा? आधार कार्ड, बैंक पासबुक जमा कर दे, ओके तोहार फार्म भर देते ही हम आज, तोहार पैसा पास करवा देते, ठीक बा? कई दिन तक में आ जाए? टेंशन मत ले, उ सब हमरे ऊपर छोड़ दे तू। पहले पास तो होई तो पैसवा एक नहीं है। मतलब हम सेक्रेटरी से बतिया लेते जाना। ठीक है। हाँ, जा तू जा। हाँ सेक्रेटरी साहब, कहत रहे ना, अब तो इनका नदिया पास करवाई ले। हाँ, पैसवा कुल ले लिया जाए इनका। असल बड़ी मजबूरी में बाटी, तुम्हारा कुछ खर्चा पानी मिल जाए और हमारा काम हो जाए, जाना। हाँ, ठीक बात। अरे सरवा बहुत दलिद्र बा जाना। हाँ, वोट लेके रहत कहें ससुर, हमें 5000 प्रति वोट चाही, जाना। हमरे गउँवा वाले सब पूरा गाँव पैसा बंटवाए है, जान ला, खेत बेच के पैसा बंटवाए है। 5 बीघा बेचे है तो 15 बीघा लिखाए न ले, तब तक गाँव में एको काम न होए। हाँ, ठीक बाटे, आवा इनका फार्म सारम भरा, पैसा पास करावा, फिर ओकरे बाद देखा जाए बात के बाद में। ठीक बाटे, आवा।